अंदर से धुआँ बड़ा तेज लागा। अरे, अरे, चली जाई का? नहीं, नहीं, मैडम जी, नहीं, चली जाई। अरे, मैडम जी, नहीं, नहीं। नहीं, चली जाई हम। नहीं, मैडम जी, करा, करा, चुप रह, करा। छोटकी। डगरा भर त ई कुत्ता उबिवाए दे, यहाँ तू सब है। अरे, मैडम जी, करा। अरे, कान लगा के चेक कर देब हम। अरे, का है, मैडम? बधाई। अरे, मैडम। लड़िका बा। अरे। हे दीदी, चला बहुत सही भवा, लड़का होइ गया, आज गाँव समाज में नाक नुकरे त कटायन रहे। का भौजी? का? काऊ कहे ना? लड़का बा है। हाँ? हाँ। कौनो बात रहा का? हाँ मैडम। का? ई दुनो जनी कहत हैं तोरे ट्यूमर बा, आ कैंसर बा। हम कहे नाई भौजी, हमरे लड़िका बा, लेकिन ई दुनो ना समझत हैं। हाँ। ए डॉक्टर साहिबा, अब ये अरे मोरी माई रे, अरे लागत है दुइये चार दिन में हमरा लड़िका हो जाई। अरे मोरी बापा। का है, का बाप बाप करे हऊ? एहर से ओहर हिलावत हऊ, डोका के नियन जवनी हउए। और ई जवाइन धरा बाटे, किराए जाता है, एकर बिना भाई, कुल नीमी पाती गई, निकाला। अरे ए भौजी, अरे हमरा से कुछ ना होई हो। काहे ना होई हो, काहे ना? ए बहिनी, अरे मोरी माई ना, ई जवाइन बिन बनैना बा। अरे ए भौजी। अभी का भवा बा तो? अरे मोरी मैया अरे रे। मोरी मैया, मोबाइल लेती हऊ। का भवा बा तो अरे? अरे भौजी। फैले आए हऊ। अरे हम एकवा में के ना ही, हमरे लड़िका बा पेटवा में। लड़िका बा, डॉक्टर बतास ट्यूमर त लड़िका ए दीदी, कुल करता एकवा में के बा, कुल चाउर गुन एकवा में के बा, एकवा में के नाई है। लाज नाई आवत, कहीं उठाई देई क्या? उठावत ही। अरे भौजी, अरे हम किन्नर थोड़ी है, अरे हमरा लड़िका बा, हम लड़की है, लड़की। कहो हे, शरम नाई आवत, ये लड़की है लड़की, तो सास ससुर कौने कर्तव्य पे तोहरे भतार छोड़ दे, तो छक्का कह के निकाल दिए घरे में से। टुकुली लगाई ही, छक्कवन मतिन लगाई ही, कुल कर्तव्य बेइज्जती कराई दू घरे के, बेइज्जती कराई दू घरे के। अरे भौजी, अरे ऐसे मत बोला भौजी। अरे हम एकवा के ना है, ओ नदी गाड़ू बियाह किहन, बियाह के एक 8 महीना रखेन, कहाँ ते छक्का है ते नैहरे जे, हम नैहरे में आए ते भौजियो तुहू सब ऐसे ताना मरबू। ऐसे तार करतबे बा ताना न मारे, गाँव भर नुकुरत नाक कटाया तो नाक हो जाए, ऑपरेशन कराई। अरे ती झूठ बा, ई लड़िका सही में, भौजी तू माना या ना माना, ई लड़िका सही में बा हमरा पेट में। कुछ भी हो, एके बीन के चला कपड़ा रखा, पछाड़े धोवे, पछाड़े। तू काम धाम करे बहिनी, तोहरे लड़किया बा, तू अपने सास ससुर के बोलावा, कहा फोन कर दी, जा अपने ससुरे रहा तू। अरे भौजी, उधर तो छोड़ देहन, कहाँ तई मत आए, तई छक्का है। तू मिलियन के संगे रहे, उन्हन के लड़किया ही ना आई भवा, उन्हन बेचारे ने अपन मांगत खात पड़ी हैं, और ये फुलाई के बैठ जाइन। अरे भौजी, उ एकवा में के सही माइन भौजी, ई हमार लड़का है भौजी। ई ना, तोहर लड़किया है। अच्छा, तो तोहरे लड़किया बात कौने करता तो तोहर मन से तू तोहका छोड़ दिया छक्का कही के। अरे भौजी, अब तू हऊ मजा लेबू, ऐसे काबू। काहे ना ले, तू हमार नाक कटावत हऊ, बतावा कतौ छक्का के लड़किया होत है? हाँ, और का? छक्का हऊ, कब अरे भौजी, ऐसे मत बोला, छक्का ना है भौजी, हमरे बेटे में लड़किया बा, बात समझा करा है भौजी। कुछ ना है, चला काम धाम करा, ये धोए जौन होए। अरे भौजी, तो सब ऐसे ना। अरे भौजी। ना, ई पेटा फुला है जो ना मार दे पचक जाए। माई बाप के पारी गई। बहुत तारी देख, बहुत बेइज्जती करावत हऊ। मनई के नहीं है। इतना कुल एकर जवाइन बीन बनाई के और नीचे आवा कपड़ा धोवई पा। और तू ना अपने माई बाप के परी होबू, भौजाइन के परी नहीं हो, समझो? अरे भौजी, ऐसे काहे माई परेशानी में डालत हो? ऐसे तो इनके संगे करब ना, इनके संगे ऐसे करब ना, तबे जइही ससुरे। हाँ, जाए, वाह, के लड़का होई। हे भगवान, काहे तू कलंक लगा दिया कि हम एकवा में खाई? अरे केहू नहीं के समझत कि हमार दुख दर्द केहू ना जानत है। अरे भगवान, हम एकवा में के ना है, काहे ये कलंक लगावत है? अरे मोरी मैया रे, अरे एका बिनले नाही त इहे त कहिहे कि बिनले नाते। हे देखा, बैठी जिन रहा, संडास में पानी भरे के बा, जाए के भरे लड़किया हमार जाए कोल्ला कराई। अरे ठीक बा ए भौजी, हम सब करे। अब त ससुरे से त नाता टूटिए गइल। दुखा था। का रे बहनिया, का करतारी रे? अरे का ए दीदी? अरे ई का करतारी रे तई? अरे जवाइन बिनत है रे दीदी, अपना दिन खाती। अरे तोरा पेट में गदेला बा, तई काम करतारी, तोर भौजाई लोग काम ना करेली का रे? अरे भौ दीदी, अरे हमार भौजाई दुनहो हरहट बाड़ी हवा, हरहट दीदी। अरे हमरा पेट में लड़िका बा, अरे, उ सब कहत है कि लड़िका ना बा। का रे बहनिया, हम तोरा से झूठ बोलब? अरे, ते छक्का बाड़ी, हम त ना है ना रे। अरे हे बहनिया, हम जानत तारी रे, तोरा पेट में लड़िका बा। अब ओनो के समझा देबे हम। अरे, उ ना समझत है ना रे बहनिया, ते कहाँ जात है? ते जे कहीं नाच गाव बहनिया, हम ना जाइब नाचे गावे। अरे बहनिया, तोरा के छोड़ के कैसे जाई रे नाचे गावे? माने ना लागत रे। अरे माने ला त का करबू, पेट कैसे जिएबू ए बहिनी, कैसे जिएबू, हाँ? ए बहनिया, तोरा के छोड़ के ना जाए, कैसो गुजारा कर लेबे। अरे का ए बहनी, अरे जातू तू कहीं नचतू गइतू, तू हमरा फेर में काहे पड़ल बाड़ू, हाँ? ए बहनिया, हमार ते छोड़, ई बता, ई तू काम धाम ना कर, ई काम धाम करबे त तोर अरे ए बहनी, अरे काम कहत हऊ, हई हमार भौजाई लोग देखत हऊ, संडासी के डब्बो धके गईली, कहत है कि संडासी में पानी धरे आओ। अब का का करबे बहनी हम, हमरा कुछ ना समझ में आवत। हे भगवान, हमरे के तू उठा लेता, मर जैती तब ठीक रहत। चल ए बहनिया, हम जातानी तोरा भौजाई से एक बार कहब रे, देखी का करत है। अरे उ का कुत्ती है, दुनो का मनिहे सरे हमरे। चल ए बहनिया, एके रख, ते आराम कर, हम जातानी कह देबे रे। अरे जा कह ए बहनी, देख मान जा तो ठीक बा। अरे हम तो अपने दिने भी झंकत है, आ हमार भौजाई लोग ना समझत है। अरे मोरी माई। बस त हमें समझ में ना आए होते, केवल पेट फुलाई बैठी रहत ही, कुछ समझ में ना आए होते, के हटाई हटाई ले भी जाते हैं। दीदी पता नहीं कहाँ है ना। अरे मोरी माई रे। अरे छोटकी बचाई रे। का आवे छोटकी, छोटकी तू करत हऊ? ए जनी ढेर फुलाई बैठी है ना, जीव जात हमरे उनकरे। छोटकी यार, तो इतना बिखरी है, का बात बा? कुछ बात गुस्सा ना लागे कहीं? अरे माई रे, पिरात पिरात बने ओकर पिराऊ लगा, भवा ट्यूमर कहीं गदेला बा, नाक नुकुरा पूरा दुनिया में। अच्छा, ये बतावा, कतौ छक्का के लड़किया हो देखू का? नहीं। हमें लागत अगर ये छक्का ना रही होती, बाकी ओकर बियाह शादी कई उठा, इसे बियाह से पहले काम छक्का ना ही, छक्का ना ही है। माई बाबू बचन में एकर बचपन में मरी गए, और कहाँ छक्का नाई, छक्का नाई है। आखिर बियाह ते किहू ना, इतना रुपया लगाई लगाई के निकाल ते देहस, भतारो छोड़ देहस, बूढ़ा बूढ़ा छोड़ कुल देहस। रुपया हमार सबके में कुल खराब भवा, इज्जतिया जाता, रुपया गई है। ओकरे पेटवा ट्यूमर हवे। ट्यूमर हवे? हाँ, उनकर माई रही तब चेक कराए रही, डॉक्टर बता रहा ट्यूमर हवे। आज वो बड़ी खुश भइन, हमरे लड़किया बा हिलावत है। देख तू ना आई बहिनी, ऐसे चलत ही टंग छितराए के, हमेशा ऐसे ऐसे करत अरे रहत ऐसे ही। ऐसे कई दो दिन, ऐसे ऐसे कई। नकल है, नकल। का रे बहिनी? का तोहने है? यहाँ का करत है? तोरे ननदी के लड़का होवैया बा, तोहने यहाँ बा। अरे तो हम होवाई ले तू, भगवान करते तो हम फुलाई ले तू। अरे भगवान हमरा के बनौले ना बाड़े तो हमरा कहाँ से झूठी है हमार ननद, ओकरे लड़का ना है ना, पेट में ट्यूमर है। अरे सबके, तहार सबका धान हो जाए, लड़के कहाँ से करे? अरे बहिनी, उ लड़की है रे। एक बात बतावा, हमरे ननद के लड़की अब ना हाँ। होवबू? अरे ओकरा लड़िका बा त का उल्टा पुल्टा तोहने बोलत तारी रे? उल्टा पुल्टा बोलत हई? और का? अच्छा ई बतावा, तोहरे कहीं सैंपल बा, तोहरो तो लड़किया होई चाहत अरे भगवान हमरा के छक्का बनौले बाड़े त कहाँ से होई? और तो उहो तो छक्का है। अरे उ छक्का ना बाड़ी है। तो संगवा नाचे गावे के जाथिन? अरे नाचा जगावे जात रहली त ओकरा आदमी छोड़ के चल गए त नाचे गावे गुजारा करे खातिर जात रहली। अरे राम रे, एक काम करा करा, तू सब हमरे घरे अउबे जिन करा, करा, करा। हम ओकरा के इतना काम धाम मत दिया करा। नहीं, आज तू कह देवा करा का? अरे हम ओकर सहेली है, इसीलिए बतावत हन। एक काम करा, काल से तू आवा करा ना हमरे घरे, झाड़ू पोछा करा करा उनकर संग, ठीक है? करबू? करबू? अरे बहनी, हम अपने काम से खुद ही ना खाली बानी। तो दूसरे के आदम जी ना आवा करा, उनके लड़का होवैया बा बैठी हैं, हम सब उनकर नाच सुनत है, ई कुल जिन कहावा करा। ए बहनी, हम तोहरा सबके बीच में ना पड़ पाए भाई। हाँ। हमार कहे के फर्ज रहा, हम कह के जाता नहीं। छक्का हईन। हे दीदी, ई का कहत है, छक्का ना है, हमें संगे नाचत गावत है, गुजारा करत है। आज हम तो कहबे, उनकर माई कहें, जब कहें तब आज डॉक्टर बोलाए, क्लियर कइले पहिले। अरे ओकरे ट्यूमर ही हवे। अरे दीदी, तू चिक्का कइ लेवा करा, कुछ अपने आगे तू लेकिन ओकर पेटवा ना जैसे निसरा आवत और करे मुँहवा पता चलत है। उ कैंसर होई, पकाई ओकई वाला ऐसे जी ने कहा, पहले डॉक्टर बुला, चेक करवा चला। चला वही सर्जन मैडम के बोलाई, डॉक्टराइन साहिबा के चेक कइले। अब वहाँ दूध के दूध, पानी के पानी हो जाए। चला। हाँ, ओइसे ना पता नहीं कहाँ यहाँ चार दिन से ना, जैसे वैसे तो पता चलत रहा कि ओकर पेटवा फूला बाटे, बिट्टी के, लेकिन आज तीन चार दिन से देखी थी ना, ई पेड़ुइया ओकर ऊँच होत बा और ऐसे ऐसन चलत ना, हमें जैसे पूरा लड़के का असर देखा छोटका। कहत है डॉक्टर बुलाई, पहले क्लियर करा चला। लेकिन लड़किया ओकरे होत, हमरे तोहरे मुँहे करिखा लग जाए, सोच कैसे करिखा लग जाए? कि नरे के था अकलंक ते हट जाए। अरे, हमार तो ब्लाउजवा गिरा, सड़िया गिरा जा। सही गिरावे रहा, गिरावे रहा। हे बुढ़ऊ, चुप रहता ना। क्या बोला? बोला। तब भैया, ई हमार सबके एंटरटेनमेंट वीडियो रहा। हाँ भाई। आप सबके हंसावे के लिए। ई किन्नर उन्नर के वीडियो जौन हम सब बनाए भैया, केहू दिल पे मत लिया भैया। किन्नर समाज बहुत अच्छा समाज होत है भैया। ये हम सब किन्नर के बुराई उराई ना किए भैया। ये कि किन्नर के जौन लोग बुराई करत हैं, उनके लिए सजेशन वीडियो बनाए ही कि किन्नर के सम्मान करें और ऐसन मतलब अफवाह ना उड़ावें कि किन्नर के मतलब बेइज्जती उज्जती मत करत जाए, केहू भी हो जाए भैया। हम सब वीडियो यही के सजेस्ट करे वीडियो बनाए रहे। और भैया, हम सब किन्नर के बहुत इज्जत और मान सम्मान देई था। और भाई, वीडियो केहू जने दिल पे जिन लिहा, जैसन भी लगा हो, लाइक शेयर कमेंट करत जा। और हाँ भैया, और वही हिसाब से फिर वीडियो बने। हाँ भैया, कमेंट करके जरूर बताएं। वीडियो भैया जाके चैनलवा देख ले, देखे बाद शेयर हो पाई है। हाँ, बहुत अच्छा वीडियो हम सब बनाए। मिला जाए किसी नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए टाटा, बाय बाय, धन्यवाद। लोगवा का हमरे ओरी करत, बाय बाय।